से बैठी हन और हमरे लाग है भूख बहुत तेज। और अबही तक के बताओ पतोहिया हमरी ना खाना बनाइन है, ना चाय नाश्ता बनाइन है कुछ, और दिमाग काम नहीं कर रहा है। यही गुस्सा लागत है कि जाई दोनों केरे हम आके मुंगरी मारी तो समझ में आ जाए। हम हन बूढ़ बाढ़, हमरे भूख लाग जात है जल्दी। अब वो सोचती हैं, ये बूढ़ बुजुर्ग है, इनके भूख नहीं लागत है, ये चाहे जब खा ले हैं। और अपना जवानी जहानी है तो बनाए के यहाँ चाय नाश्ता पकौड़ी सब बढ़िया खाए पी लेती हैं और हमका ध्यान ही नहीं देती हैं कुछ। चाहे जितना कहो, पतोहिया हमरी काम अपने मन का ही करती हैं, कबहू टाइम से खाना पानी न दे हैं कि टाइम से दे दे बनाए के यहाँ। पतोहिया, पतोहिया रे, नहीं सुनाई पड़ती है, कहाँ चली गई दोनों ठौरी? का है सासू अम्मा, काहे गोहराए रही रहो इतनी देर से? हाँ सासू अम्मा, का है गा है, बहुत तेज गोहराती रहो, तनी जल्दी जल्दी हम दौड़ती आए हैं दोनों ठौरी। चढ़ी आओ बुआ, बुआ चढ़ी आओ, हमरे खोपड़ी बैठा हुआ है कहीं है। यूं नहीं कि मने नीचे डारी के कुर्सी हो, बढ़िया स्टूल ले ले बैठी जाई वहीं पे है। और मोटको तुमको नहीं दिखाते हैं कुछ कि सासू अम्मा हमरी भूखी प्यासी हो गई हुई है तो चली खाना पानी देई। दोनों जनी घुसरी भीतर है, बतलान करती हो। अरे सासू अम्मा, थोड़ा लेटे होइगा खाना बनावे के है, तुम रत्ता काहे गुस्साती हो? प्यार से कह दीन करो कबो कबो। और छोटका, यू बताओ, तुम कैसे लेट होइगा तुमका? तुम का करती रहो इतनी देर से नी? दोपहर होए का आए गए हैं और वही तक के तुम्हारा सबका खाना नहीं बना है, कहती हैं लेट होइगा, लेट होइगा। हाँ मोटका, छोटका कहिया लेट होइगा है, कहती हमका लेट होइगा है, तो तुमरे का होइगा रहा है? तुम नहीं बना के दे सकती रहो कि ला छोटका लेट होइगा तो हम बना के दे दी जाए। और मोटका, तुमका न सोचे चाहिए कि वह भाई नहीं नवेली है, इतनी जल्दी काम नहीं कर पावत है, सासू अम्मा जल्दी खाती हैं खाना, तो ला हम बना के दे दे, जब तैयार होई तो बनाई बाद के। अरे सासू अम्मा, का गुस्साओ ना, थोड़ा लेट होइ गन तो का करी? अच्छा, अब से ध्यान रखबे, अब जल्दी बना दीन करबे। अरे बुआ, घड़ी देखे हो, कै बजा है? घड़ी में देखो तो नहीं, मोबाइल दिन भर बैठी चलावा करती हो, कम से कम घड़ी में तो देख लीन करो कि कै बजा है, हमका कुछ काम करे है कि नहीं करे है। आज 2-3 घंटा लेट होइगा है कम से कम। तुमका देखे में लागत है कि अबही सवेरे हैं, सवेरे हैं, अबही संझा हो तो काम करे शुरू करी। अरे सासू अम्मा, सब्जी चावल बनी गा है, खाली रोटी सेंके खाए, रोटी सेंके में थोड़ा देर लाग गए। फिर तुम्हार वह सब्जी रोटी चावल बनी गा है और कुछ नई चीज नहीं बना सकती हो कि पूड़ी कचौड़ी कबो बना लीन करी? और तुम छोटका खड़े खड़े बढ़ती हो का? हैं? घर इतना गंदा परा है, बर्तन सब परे हैं, यूं नहीं कहती लाओ घर दुआर बहार डारी, बर्तन मांज डारी, वो खाना बनावत है तो। और जब तुम्हार ओसरी रहा बर्तन मांजे के, घर बहारे के, तो तुम बड़का जिम्मे काहे छोड़ देहे हो? बड़का वो तुम्हारे ऊपर डारे, तुम उनके ऊपर डारो, बस यह काम करो, खाली खाए खाए खाली बौरानी हो बस। हाँ? अरे धोई थे बे बर्तन, बहारी थे घर दुआर सब, काहे तना मार चिल्लाती हो? तुम्हारे हिसाब से काम हम ना कई पेबे, जब हमार मन करी तब करबे। काम करे कह दे इनका दोनों कहिया तो इनके बुखार आ जाते हैं। और जब तैयार होए खोए, लाली फंट लगावे खोए तो देर ना लागी, कौनो चीज छूटे ना पावे, जैसे छूटी तैसे फिर पोत के बैठी गई हैं। सासू अम्मा, तुम इतना चिल्लाती हो, इतना बरबराती हो, जी का जवाब नहीं है। पूरा मूड गरम हो जाते हैं, मूड, पूरा दिमाग खराब कर देती हो। और हाँ मोटका, एक बात बताई तुमसे, जब देखो तब तुम या लाल लाल साड़ी पहन लेती हो, और या लाल लाल जब साड़ी देखी थे तो हमरे दिमाग पर नाचा करती है, या हमरे दिमाग में खरका करती है, लाल लाल दूर से चमका करती है। कहे से नी का बताई तुमका, हमार लल्ली नाम के एक सहेली रहे, तो वह लाल साड़ी पहनत रहे, उसे पता नहीं काहे हमरे चिढ़ बहुत होई गए रहे, वह बहुत चिढ़ होई गए रहे, तब से हमका लाल साड़ी देखे में यहाँ बहुत खराब लागत है। हाँ? जैसा ये मोटकी करत है, वैसा ये छोटकी करत है। ये वह की रिपटेतिन चूर रहत है, जितना जितना वा करत है, वह तना या करत है, अपने मन से या कोनो काम नहीं कर सकत है। अब जइहो से दोनों छोरी की खड़ी हमरी बात है सुना करी हो, चली जा चुप्पे बनाओ जाए खाना पानी, और नहीं तो मारत मारत जौन हाल करब तब बतावक लायक न रह जइहो। अरे सासू अम्मा, अतना न गुस्सावा करो, ज्यादा गुस्सा सेहत के लिए ठीक नहीं होत है, बीपी हाई हो जात है। देख ले गई रहा मइके, और एक एक हीटर दोनों ठौरी लाई हैं। अब दोनों बढ़िया अपने कमरे में लगाए गई हैं और आराम से बढ़िया सोती हैं। बूढ़ा चाहे मरे चाहे जिए, बूढ़ा कोई देखे वाला नहीं। यूं न सोची है कि लाओ कबहू बूढ़ो का आगे हीटर लगाए दे, तनुक ताप लिए उन्हू जड़ा जाती हैं, तो यूं न सोची हैं। और जब बिल आए तो कहे, "मम्मी, सासू मम्मी, बिल आए गवा है, जमा करो।" यह सोचित रहे कि लड़कन की शादी हो जाई, बहुरिया आई हैं तो आराम रही, तो बहुरिया आई हैं, बहुरिया का एक पे यहाँ आराम नहीं है, तो का करी? भगवानो भी हमका नहीं सोचत है कि लाओ इनका कोई नहीं पूछत है, नहीं खाए पानी देती है, तो लाओ इनका उठाए ले जाई, तो उन्हों नहीं हमका उठावत हैं। यह दुख देखे खातिर बैठा रहे हैं ना भगवान कि नाती पोता देख लिए, तो नाती पोता देखत देखत आँखी झिलमिला जी है, नाती पोता ना एको हुई है, तो का करी? बैठे बैठे देखी और सबका चिल्लाई। ऐसी पतोहन से तो गैर पतोह है भला है, ना होती तो कम से कम यहाँ होते हमरे है नहीं, नहीं है। देख ले छोटका, इतना दिमाग खराब रहत है बुढ़िया के, जैसे होत भोर होत है जैसे तैसे घोरावे शुरू कर दे, दिमाग खराब के है रात घोरा घोरा के, घोरा घोरा के दिन भर। हमरे तो यह गुस्सा लागत है, तो कबो कबो ई ज्यादा बोले लगती है, तो कोई ना होए तो गुस्सा लागत इनकी नटाई दे दाग, अब मर जाए, बस छुट्टी मिल जाए। हमरे आगे बड़की जीजी तुमहू कहती हो, लेकिन बूढ़ा का आगे तुम्हार जबान नहीं खुलती है। अगर बूढ़ा का आगे तुम्हार जबान खुल जाए, तो बूढ़ा के मुंह थोड़ा बंद हो जाए, जौन दिन भर कैंची का चर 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 लगाए रहती हैं, तो बंद हो जाए थोड़ा। अरे छोटका, यह बात नहीं है कि बोलित नहीं है, बोल देई, लेकिन डर लागत है कि खाई पई की देही आही, और अगर एक दुई मुंगरी हमरे मार देई, तो हमार काम जाड़े में होई जाई। मारे नहीं बोलित है। हमार अतना शरीर है छोटका, देखे भरे क है खाली, अतना का भूत नहीं है हमरे तनको। और ऊ की सब पुरानी हड्डी आही, भले पातर है, लेकिन मार दे अगर तो दोबारा उठ न पाई। हाँ, बात तो तुम बड़की जिज्जी सही कहे एकदम। बुढ़िया बोल देत है तो वैसे रोमा खड़े हुई जाते हैं, तो हिम्मत नहीं परत कुछ बोले। अरे बुढ़िया अपन तेवर दिखावत है, तेवर कि देखो हमरे अत्ती गर्मी है, हम अपनी कहे पहिया बहुरियन का चलाइत है। बूढ़ा केरे आज नहीं बना है खाना, तो उनके आज बड़ी भूख लागी। और जब बना के धरो, तो कहो खा लियो चले, तो कही हमरे गैस बनती है, हमार पेट पिराती है, हम अबही ना खइबे, सब कोई खा लियो जाए। और ना बनी, तो भुईं खोद दे हैं, काहे नहीं बना, काहे नहीं बना। ये घर मा अतना बुढ़िया जू कचुआए रहत है कि का देख ले तो हमार खून खौला करते है, देखते देखते हमार खून बरी जाते है सब। अरे बड़की जिज्जी, बुढ़िया खाए में बड़ी उस्ताद है। भैंस लागे दूध दे दियो गरमा, लोटा भर पी जाए गड़गड़ गड़गड़, और एक बार न कही कि कोई औरो घर मा खाई कि न खाई, हमरे अपने पेटे से मतलब बुढ़िया राखत खाली बस। या बुढ़िया अतना दिमाग खराब किहे है कि इसे जू कचा जाते, जू देखो या कब छुट्टी मिले इसे, या न मरी न माटा छोड़ी बड़की जिज्जी। अत्ता नहीं छोटका, ई बुढ़िया कहिया एक लोटा दूध खौलाए के मेवा डार कहिया दे आए हन, और 10-10 वाले बंद चार छह ठौर खैसी है, और ऊपर से नी नमकीन और चना खैसी है, और तबहू एका पेट नहीं भरती है, कही हमरे भूखे लागे, भूखे लागे, हमका कोई खाने नहीं देती है। यह बात तो तुम सही कहे हो जिज्जी, यह सुबेरे नाश्ता में है बुढ़िया का 200-300 रुपया तो जरूर चला जाते हुई, और तबहू इके लंक नहीं लागत है। और जिज्जी खात पियत इतना है बुढ़िया, देखे महा दूबर पातर लागत है, अगर मार दिया आदमी केरे तो कहो आदमी उठ न पावे। बड़की जिज्जी इतना तना खवावा जाते है बुढ़िया कहिया, तबहू इके लंक नहीं लागत है। यह सागर खोई समुंदर वचई तबहू यह न छकी। यह बुढ़िया जब भगवान खिया जाई तब इका पेट भरी, ऐसे कोई इंसान नहीं का पेट भर पाई। हाँ? वैसे बड़की जिज्जी तुमहू बहुत खाती हो, तुम जितने खात चली जाती हो उतने फूलत चली जाती हो। यो का कहती हो छोटका, हम ज्यादा खाते हैं? अरे तुम हमसे कम नहीं खाती हो तुमहू, लेकिन तुम्हारे नहीं चढ़ते देहि मास तो कोई का करे। अच्छा, चलो ठीक है बड़की जिज्जी, चली बर्तन धो डारी चले, घर बहार डारी चले, ने बुढ़िया आई अब्बे चर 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 लगाई तो खोपड़िया और पिराए लागी। चाहे जितना काम करो छोटका, बुढ़िया अब्बे कैसे साय जी तो ऊका सब गंदा दिखाई परी कि बर्तनों गंदे परे, घरों गंदा परा, अब आवत आवत दिमाग चाट जाते ही पूरा। छोटका चाहे जितना काम कई डारो घर का, चाहे नांदे गोबर भैंसन कई डारो, लेकिन बुढ़िया कबहू एक बार न कही सोई कि हमरी पतोह कुछ काम करती हैं। चाहे साल के 12 मास काम कीन करो, लेकिन कबहू बुढ़िया न बढ़ियाई करी सी होई, न कबहू करी सी है, न करी। अब तो नहीं छोटका, चाहे जितना काम करो, बूढ़ा केरे अगर अंगुरी खड़े होके तुम नाच दियो, तो बूढ़ा लेहे नचावा करी है, और कबहू यूं कही है कि हाँ, पतोह हमरी काम करती हैं। इतना नहीं बड़का जिज्जी, जब बूढ़ा गाँव गाँव जाती हैं घरवारा दिए, तो सबसे यह कहती हैं कि हम अपनी पतोहन कहिया अंगुरी में नचाईती है, अपनी पतोहन से यू करवाईती है, वो करवाईती है, हमरी पतोह हमरे कहे में चलती हैं। और बूढ़ा कही है सबसे कि तुम्हरी सबकी पतोह अपने मन की हैं, हमरी पतोह अपने मन की नहीं है। और यूं नहीं जानती हैं बूढ़ा कि हमरी पतोह हमारी इज्जत करती हैं, तो उनको कहा अगर अपने पाए जाए तो पता चल जाए। गाँव वाली जितनी बुढ़िया हैं तो अपनी पतोहन का जितने डटती हैं उतने उनसे प्यार करती हैं, उतने उनका सब सामान ला ला देती हैं। जौन सामान चुक जात है सब सामान ला देती हैं। एक आपन बुढ़िया है तो लाए कोई चीज तो देई ना, और सिक्का इतना चलाई कि जैसे लागत है कहूँ के प्रधानमंत्री आए हैं। चलो छोटका, कुछ काम धाम कर डारा जाए, नहीं तो अब्बे जो कहूँ आए गए बुढ़ेवा तो एको खोपड़ी बार न राखी। जब तक बुढ़िया आवे आवे तब तक के सब काम कई के और फिर दोपहरे में आराम करा जाए। देखे भैया बहनी लोग, सब मेहरुए दोपहरी तिजहरी में आराम करती हैं काम करके, और हम देखो दोपहरी में बर्तन लेहे मांजित है। अब्बे बुढ़िया आ जाए, बस अब्बे कोनो न कोनो काम फिर सौंप दे, आराम करे न दे। एक तो सुबेरे सुबेरे 5 बजे उठ जाओ और ये बुढ़िया आई बस काँव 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 करे लागत है कमन दिना, अब बस तो जू खराब हो जात है। उधर ये बुढ़िया खून पिए रहत है, उधर वो हमार जौन है आदमी, वो आदमी हमारी आक बात नहीं सुनत है। आदमी हमारी आक बात सुन जाए तो सब काम सिद्ध हो जाए। दो दो चार चार लड़का है, दिन भर काम करो, दिन भर बनाओ खवाओ, घर में रहे तो कम से कम लड़कन का तो थोड़ा देख लिए। चली बर्तन घिस ले बहनी, हमार तो जिंदगी बर्तन घिसा घिसा चली जाई, का करी। चली बहनी, अब तनी देर आराम कर ले, 4 बज गा है, 2 घंटा आराम करबे 6 बजे तक, ओके बाद उठबे तब फिर खाना पीना के तैयारी फिर शुरू करबे। दिन भर सुबेरे संझा तक के वह काम करत करत मार जू उब जाती है, थक जाती है अलग से। चली बहनी, अब अपने कमरा में यहाँ तनी लगाई हीटर तो बढ़िया तनी गरम गरम हवा आवे तो बढ़िया आराम से सोई 2 घंटा, ओके बाद काम धाम हून करी। मोटकी रे, मोटकी, कहाँ मर गई सब की सब? अब का बताई, जैसे कमरा लंग चलेन तैसा या बुढ़िया फिर नटई फारे लागी है। या बुढ़िया और हमरे जान काल बनी है। अतनी देर से आवाज देत है और दूनो ठौरी हैं, लेकिन बोलती कौनो नहीं है कि कौनो बोल दिए। गोहरावत गोहरावत जो परेशान हो जाते हैं। इनसे यूं नहीं सधत है दोनों ठौरिन कहिया कि सब घर दुआर बढ़िया साफ सुथरा कइ के डार दे, उधर कूड़ा छिटका परा, उधर कूड़ा छिटका परा। यूं नहीं सधत है कि साफ सफाई कइ के तब बैठी पहुड़ी। चली बहनी, हम सोई चले तनको, ई का बुढ़िया का मराई दियो, फाराई दियो नटई। ए मटका, कहाँ भागी जाती हो? हमार घोरा घोरा नटई फाटी जाती है, वही पूँछ दबाए जा रही हैं भागते। खड़ी खड़ी सब बातें सुनती हो और बातें सुन रहे हो, बस अब चली गई हो। लौट आओ, नहीं तुम्हारी एक्को करम न राखब, यू बताए देते। बूढ़ा चिल्लाती है तो चिल्लाए दियो, इनके कौनो भतार काटिन केरे नहीं भला रत्ती भरे असर परत है। उधर कहाँ भागी जाती रहो, आए? घोराई आई तो तुम भागी जाती रहो। अरे सासू अम्मा, अरे वो गैस पे पानी चढ़ाए आए रहन पिए खातिर तनुक, वह दौड़ दौड़ हाली हाली बंद करे जाती रहे। छोटका घोराओ, वही ना सुनी है, तुम का घोराओ, तुम ना सुनी हो। भैंसिन केरे लगे बाहर झाड़ कूड़ा लगाए आयो, हैं? तमाम डांस मच्छर आई हैं, सब भैंसिन का रात का कटी हैं, तो तुम बुआ हाँ कह जाई हो। अरे सासू अम्मा, अत्ता काहे गुस्साती हो? रात का दुकान पर से कह देबे मोर्टीन ले आई हैं, लगा दे हैं भैंसिन केरे, एको मच्छर डांस न लगी हैं। तुमका यूं नहीं पता है मोटका कि गैया भैंसिन खिया मोर्टीन नहीं जलावा जात है, मोर्टीन आदमिन के हियाँ लगावा जात है, गैया भैंसिन के नहीं लगावा जात है, उनके हियाँ परकौसा सुलगावा जात है, तब नहीं मच्छर लागत है। और हाँ, यूं बताओ बुआ तुम, भला रोज रोज तमाम तमाम खाना बना बना रैगा करती हो और पार साल यह गल्ला लेत लेत भूसी निकुल गए रहा है। अब तुमका लियक परे तो पता चले, लियक तो परत नहीं, फरमाइश लगा दे, सासू अम्मा चावल नहीं, सासू अम्मा दाल नहीं, सासू अम्मा लेके आवे जाए, चाहे जहाँ से कर्जा काढ़ी लावे। बनाए बनाए खाना रैगा करते हो ना खूब, वह कुल लच्छनी पना करती हो, वह से घर मा नाई बरकत होती है, वह तो घर मा सब छूत लाग गई है। देखो भैया बहनी लोग, दुइ पतोह लान दोनों आके तक की निकल गई कुलच्छनी, बहारन निकल गई हैं। जब से आए गई हैं तब से घर मा सब छूतिन छूत लगा देहिन है। यह से नहीं कहा जाते हैं कि भैया बहनी पतोह लाओ तो सोच समझ के लाओ, देख परख के लाओ, नहीं तो घर मा हानि लाभ लागिन रहते हैं। इतना खात है भर भर के, तबहू बुढ़िया के नांद नहीं भरत है, चाहे जतना एका बना के दियो, लेकिन कबहू एकी नांद नहीं भरत है। अब भरबो न करी जलम मा। मने मन मार गुनगुना रही हो, मुँह से खोल के बाहर बोलो तनिक, तो हमहू जानी का कहती हो। यह सोचती हुई हो कि जो बुढ़िया के सब काम कर ले होतन, तो बुढ़िया हमका ना कहते आज। और का सासू अम्मा, यह तो सोचते हैं, और का सोचब तो है नहीं। अब कि अगर तुम्हरे कहे पहले पहले सब काम कर डारी, तो तुमका काहे मौका मिले कहे के यार। पता ना तो हमहू पता है कि हमरी पतोह है कत्ता हमका डराती हैं, कत्ता हमरे कहन चलती हैं। तो तुमसे बताए देत है, जितना भैंसिन खिया सब करकौसा परकौसा, वो गंदा पंदा सब डारे हो, उका बहार के डारो जाए उधर, और बहिने इनको देखी जाए हम भला, घूमटहरो का करती हैं। इनका काम नहीं कुछ सपरत है, दिन भर लेहे बर्तन, दिन भर बहारना इनका काम हून करते हो, काम कोनो तिरात नहीं है। वाह रे भगवान, कौनी कलम से हमार भाग लिखे रहो। जब से बियाह गौन भवा, तब से यह बुढ़िया हमरी जिंदगी मा आई है। हमका सुकून नहीं मिला एक रात कहिया, भला एक रात चैन के नींद सोवे दिहिस होए। हमरी जितनी सहेली रहे, सब पढ़े लिखे हैं, सब पढ़े लिख के बाहर बाहर जॉब करती हैं। हमहन खाली आए गए के बुढ़ंची के घर मा, तो जिंदगी नरक होई गए। और हमरी सब सहेलिन के हस्बैंड सब बाहर काम करत हैं, कोनो दिल्ली में है, कोनो दुबई में है, कोनो हियाँ लंदन में है, सब कहूँ काम करत हैं बाहर बाहर। हमरे हैं आदमी खाली हियाँ घर मा है बस। हमरी अम्मा रहे तो कहा करती रहे कि बिटिया यू काम कर लियो, वो काम कर लियो, यू सीख लियो, वो सीख लियो, न ससुराल में जइहो तो करे परी, और करियो ना तो सासू कही तो मुँह से बोली न निकरी। हम सब सहेली रहन तो घर मा अपने कबहू अम्मा बप्पा कहा रहे कुछ तो कोई के बात नहीं मानित रहे, कोई के नहीं डराइत रहे। अब हियाँ आए, अब सासू जौन कहत है तौन करे परत है और सारा दिन दिमाग खाए रहत है, उसे मतलब नहीं। अब चाहे बहिनी रोग करी चाहे गाय करी, कमवा तो सब करे परी। कहावत नहीं है कि भौरी सातो घूमक परी है, चाहे रोग घूमो चाहे गाय घूमो। हे भगवान, तुमसे विनती करित है, अगले जन्म में हमका ई तन की सास न देहो, चाहे बिना सास की राख देहो। चलो बहिनी, हम तो सब काम कर डारन, सब काम करके अब छुट्टी पा गए हैं। लड़का बच्चन का सबका नहुआन खोराए हैं, सब हरा गोरू काम कयान है, बर्तन चौका कर देहन, सब काम करके अब छुट्टी पा गए हैं। अब जाते हैं तनिक देर का आराम करब, नहीं तो अब बूढ़ा आ जइहैं तो कोनो न कोनो काम फिर बता दे हैं तो हमका फिर ना आराम करे मिली। ओखो, ये देखो, बुआ देखो, आराम फरमाए रही हैं। दुई ठौर बर्तन रगड़ आई, बस चली आई हैं, अब आराम कर रही हैं यहाँ। इनका सोवक लावा और कोई काम नहीं दिखाते हैं। यूं नहीं सोचती हैं कि चले जाए कोठरी में काटा पैरा भरा है, ले आई तो भैंसिन का लगा दे तो खा लिए। ए महारानी, उठी हो कि ना उठी हो? अरे सासू अम्मा, का होइगा है? काहे त परेशान हो? अब्बे भले खाली लेट पाए रहन, तनु कबही नींदो नहीं आई रहा है, फिर घोरावे लागियो। भैंसिन का चारा पानी करे खाए, वो तुमका नहीं देखात है। अंदर सोवक जगह बाहर फैलाए गोड़ हाथ परी हो बढ़िया। हाँ सासू अम्मा, काहे तुम हरदम चिल्लान करती हो? दिमाग खराब होइ जात है सुनत सुनत। सब काम तो कइ आए हन। हाँ, और का, तो बाहर पहुड़ो, पहुड़ के गोड़ हाथ फैला के यहाँ देखाओ सबका। रोड के अरगर है, सब कोई आवत जात है, तब देखो टुकुर टुकुर देखत है, देखाई पड़त है तुमका? अरे तनकिउ लाज शरम नहीं लागत है कि गाँव वाले देखिहैं तो का कहिहैं कि सास खड़ी है, बहुरिया बैठी है। हमरे सबके जमाने में रहे तो सास जो बैठी तो बैठी रहती रहे, खड़ी तो खड़ी रहती रहे। भला मजाल हिम्मत होते हम पंजे बराबर चढ़ के बैठी जाइत। हमरे सबकी सासू अउती रहे तो तुरंते पीढ़ा देत रहे उठाए कहिया कि लेव अम्मा बैठ जाओ। और हम बताओ कत्ती देर से खड़ी हन और अपना खट प चढ़ी बैठी है, यूं नहीं कहत है कि अम्मा हो आओ खटिया बैठ जाओ। अब सब काम करा करावा मिलत है, तबो सब थकी जाती हो। हमरे सबके जमाने में रहे तो दरना कुटना पिसना सब अपने हाथे करे के परत रहे, तब जाए खाना बनाए कहिया टाइम से नहीं देती रहे सबका। अब बना बनावा मिलत है तो नहीं बात लाती हो, बढ़िया खटिया चढ़ी बैठी हो। संझक सिलवट्टे पहिया पीस के मसाला तो सब्जी बनायो, बहुत होई गा अब। जब देखो तो मिक्सी में पीस पीस बना देती हो, सिलवट्टे में पीस का मसाला बनायो, आज तो बनी सब्जी न बनी ना। जा दादनी, या बुढ़िया ना मरी ना माटा छोड़ी, या एकदम से खून पिए है। फरमाइश के ऊपर फरमाइश लगावा करी कि यू बनाओ, वो बनाओ, वो बनाओ, पूरा जीव कचुआ जाते है जीव। अब इसे बारिश का मौसम खतम होइ गा है, तो गोबर परा रहा पाथी एतिउ जाए, सुखा जाती। अब जाड़े में यहाँ बढ़िया कौरा बारे काम आ जाती कंडा, आए खाना बनावे काम आ जाती, तो उन्हें बैठे बैठे बढ़ती हो। चली जाओ दोनों जनी, उन्हें अब दिमाग खराब होइ गा है बहुत। दोनों जनी मिलके जाओ गोबर पाथ का आओ। चलो अच्छा सासू अम्मा बैठो तुम, तुम्हरी खातिर हम खाना ले निकाल के दे दे, तब हम जाई गोबर पाथे। खाना, खाना खइबे हम? बुआ बहुत जल्दी बना देहे हो ना खाना, खाना हम ना खइबे। अब संझा कहिया दाल फुलो उरद के, चना के मिलाए कहिया बनाओ फरा और बनाओ चाय, तो गरम गरम चाय फरा खइबे। ठीक है सासू अम्मा, जैसा कहा वैसा करबे। तो का करी बहिनी, अतना अगर पतोहियन का डरुआई धमकाई ना, तो ई राह पर न चलें, अपन मनमानी करे लागें। तो का करी, थोड़ा बहुत डरुआवे के परत है। नहीं हमदर्दी हमहू का है कि काम धाम करती हैं, थक जाती हैं, लेकिन का करी, अगर सर पर चढ़ा लेबे तो सर पर चढ़ जइहें। और भैया बहिनी, हमार पतोहिया गई है फरा बनावे, अब फरा चाय बना के लाई तो खाई बैठी बढ़िया। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी। का भवा, का होइगा छोटका? गोरौती रहो। भवा का बड़की जिज्जी, तनु रत्ती काम धंधा कइके रत्ती भर पहुड़े रहन, और तैसे बुढ़िया राक्षसन तिना आएग और हमसे फरमाइश लगावे लाग कि जाओ दाल फुले दियो जाए, चाय बना लो, फरा बना लो। हम का बताई छोटका, हमका खुदे नहीं तनको आराम करे देती है। जब कइके छुट्टी पाएन जाइत रहा कमरा लंग फिर घोरा दिहिस, कहा जा परकौसा बैंगो जाए, जा बहारो जाए, काम प काम बताए रहती है। ये डाइन सासु से हमार जीव बहुत परेशान होई गा है, हम का बताई। हम छोटका भगवान से यह कहित है कि ई तनकी सासु सात जन्म दुश्मनों को न देहे, जितन की सासु हमका देहे हो। ई सासु से तो हम बहुत तंग आए गए हैं। अब भगवानो नहीं सोचत हैं कि ई बुढ़ंची के ला उठाए ले जाई, और नहीं तो हमहन सबका उठा ले जाए, तो कम से कम ई बुढ़ंची से नहीं पीछा तो छूट जाए। चलो बहिनी, अपन अपन काम करा जाए अब, उन्हें कैसे से बुढ़िया आ जाई, तो अब्बा जीना हराम कर दे फिर। चलो बहिनी, सास वास का धरो किनारे, आवत है बढ़िया शादी सालगिरह, तो बढ़िया मनावा जाई आराम से नी, केक कटी बढ़िया, खावा जाई, मौज मस्ती करा जाई, बूढ़ा सूढ़ा गई या किनारे। बात तो तुम सही कहती हो जिज्जी, लेकिन कैसे बाजार जावा जाई, केक ओक कैसे आई, हैं, को लेके आई? या बात तो सही कहे छोटका, अगर केक लावे बुढ़ंचा से कहबे तो तुम जनती नहीं हो बुढ़ंचा की तनकी है, का का सुनाए डरिहीं। एक आइडिया देई हम बड़की जिज्जी, जब बूढ़ा खाए पी के खेतवाही चली गई हैं, तब हम तुम तैयार होई के अब फट से चला जावा जाई बाजार, केक लेके लौट आवा जाई, जहले बूढ़ा आई हैं। का कहित रहे ना छोटका कि 200-400 रुपया तुम्हरे पास हो तो हमका दे दियो, और जब तुम्हरे कोई काम परी तो हमहू तुम्हारी हेल्प कर दिया भाई, बड़े जनन से मांग कर। ठीक है जिज्जी, जब देवरानी जेठानी कामे ना आई है तो की के कामे आई है? ठीक है छोटका, तुम यह जगह रहो, अब हम पर्स लेहे आई थे, तब फिर चली थे। अरे नाही जिज्जी, हम उधर चलो दूसरे वाले घर की लंग, और नहीं तो इधर बुढ़ंचा देख ही जाई, तो वह बहिने वह फिर जुका लागी जाई। ओका शक हो जाए कि ये कहूँ बातें ये कुसुर कुसुर करती हैं, तो ये कहूँ जाके प्लान बनाए रही हैं। बड़की जिज्जी, आज पीछे वाले रास्ते से कहाँ चुप्पे चुप्पे जा रही हो? वो तो जानते नहीं हो ललका कि हमार सास की तनकी है, अपनी जान भरे में न कहूँ जा देत है, न अपनी जान भरे में कोई चीज खा देत है। वो तो तुम्हरे सबकी सास आई बढ़िया है, जो सब कहूँ आवे जाए देती है, सब कुछ खवावत पियावत है। वह से नी चोरा चोरा जाग परत है, एकदम डाइन हो रही है, डाइन। वो तो बात सही है जिज्जी, हमारे सास मनती दंती बहुत हुए, हमका सबका कुछ नहीं कहती हैं। वैसे एक बात बताओ जिज्जी, जाए कहाँ रही हो? अरे का बताई, तुमसे तो ललका कोई बात छिपाई तो नहीं है। अरे वो हमारे काल है शादी सालगिरह, तो वहाँ मार्केट जाइत है केक वेक लावे। वह छोटका से कहे रहन कि कुछ तुम्हरे पर्स में पैसा हुइहैं तो लेहे आयो, वह हम चली आए हैं, अब छोटका पीछे से अइहैं। बूढ़ा चली गई रहा खेतवा, तो वह हम सोचन कि जाइत है फट से ये चौराहा पर से लइके केक और दोनों जनी लौट अइबे। बूढ़ा जानियो ना पइहैं कि खेते गई रहा कि घर मा रहा। आए गए छोटका? हाँ बड़की जिज्जी, आए गए। वैसे का ललको दीदी जाती हैं का बजारे? हाँ, जइहैं बजारे, इनहू ललको जाती हैं। हाँ, चलो चला जाए बड़की जिज्जी, और नहीं तो कहूँ तुम्हरी बूढ़ा आए जइहैं तो देख के जर सुलग जइहैं, हमरे ऊपर वैसे ही रखाए रहती हैं और देख जइहैं तो औरे बर जइहैं। ए बुआ, ए बुआ, कहाँ जा रही हो सब तीनों जनी मिली? अरे बाप रे बाप जिज्जी, जाहे डर रहा वहा होई गवा, तीनों जनी पकड़ लीन गएन। ये सब घुघटहिया के रियाही नौटंकी, इन्हें सब तीनों मिली प्लान बनाए कहूँ जाए रही हैं। कहाँ जाए रही हो? चाहे जतना इसे कहो कि हमरे घरे दुआरे ना आवा करो और हमरी पतोहियन का ना बिगाड़ा करो, लेकिन या दम नहीं लेते, तनको देखी कि नहीं है, बस तुरंते हमरे घर का पहुँच जाई। ए बूढ़ा, इधर देखो, ज्यादा दिमाग ना खराब होए। हम नहीं जाइत है बाजार उजार, समझो? जाती है तुम्हरी पतोहा दोनों, हम बाजार नहीं जाइत है, हमका झूठ नाम ना लगायो। कहाँ जा रही हो? बाजार जा रही हो? बाजार उजार जाए कहूँ जरूरत नहीं है। हमका काल पता चला रहा है, बतलाती रहे कि हमार शादी के सालगिरह है। की की है शादी के सालगिरह, बताओ तनी हमहू का। अरे बाप रे, अब हमका लागत है कि केक वेक लाउब कैंसिल होइ जाई। अब या बुढ़िया रन डार दी, सब शादी के सालगिरह हमार ना होई, ना केक कटी। देखो भैया बहनी लोग, हमार सास अतनी डाइन है कि हमार शादी के सालगिरह नहीं मनावे दिहिस है। आपो सबकी सास यही तन की है? कमेंट में जरूर बताओ। बाकी हमारी वीडियो अच्छी लगी होई तो लाइक सब्सक्राइब जरूर कर देना। धन्यवाद।